3 महीना होइगा, एसे बनवरिया से कहत हई कि लइ चल हमरे नैहरे घुमाए लाओ, लेकिन ई नास गाड़ा सुनत नाय। बतावा ले, हमार अम्मा बीमारी हैं। ई तो कहा, हमार भैया एक ठी हमका मोबाइल दे देहे हैं, वही से अपने अम्मा का हाल चाल हम लइ ली थी। हमरे भैया के बेटवा भा रहा है, तो हमें नेगे में देहे रहे मोबाइल यही वाली। लाओ फोनवा कइके अपने अम्मा का हाल चाल लइ ली। ला मुँह उहा सही कइ ली, खुशी होई के बात करी, नाहीं हमरे अम्मा के शक होई जाए कि हमरे बिटिया कौनो न कौनो दुख है। हेलो, हेलो, अम्मा, अम्मा भले यहाँ, ठीक यहाँ? चलो ठीक यहाँ अम्मा, बढ़िया बा। अरे अम्मा, हम आपन काव बताई अब तुमसे अम्मा। अरे अम्मा, जौन तोरे दमादऊ आए, इनसे हम कहिए से कहत है, "ले चला हमरे नैहरे, हमका घुमाए लावा।" ये सुनते नाय कि ले जाए घुमाए ला। इहो बताएन है कि हमार अम्मा बीमार यहाँ, चला देखाए लावा, वहू नाय सुने अम्मा ये। अरे अम्मा, और का हम तुमसे बताई, ये गाँव के पंचायतिन से छुट्टी नाय पौते, का हमका ले जइहें नैहरे घुमावे। अरे अम्मा, एक जने हमरे गौना में सुखे हैं, कोई दूसरे के दुआरे पर की नाली लइ गए हैं खोद के। जेकरे दुआरवा से लइ गए हैं, वो कहता है कि हमरे दुआरे कहीं नाली ना लइ जा। ई मोटकी उधरिया के मुँह घुमाए के कैसे आए फोन में मार बतलाए डारतिया है। लाओ आज एकर बकतही हम सुनी थे कैसे आए काव काव बतलात है। अरे अम्मा, और काव बताई, गाँव का मुखिया हुए ना, वही के नाली पास करावे में, वही में दिन भर ये बिजी रहत है रोज। और गाँव के मनइन के ताए अम्मा, और सबकी ताए जीव दियत है। बतावा अम्मा, हम काव करी अब? अम्मा, हम कौनो चीजिया कही थी, ते हमार बात मनते नाय अम्मा, सिर्फ देखावटी हाँ हाँ कइ लेइहैं कि हम करबै। अरे अम्मा, जौन नरोत्तमवा में यही कहेन, यही नरोत्तमवा में ले चला हमका घुमाए लावा, वैसे अम्मा के देखियो लियब हम। अरे अम्मा कहे हाँ ठीक है, चलबै। परुआ के दूसरे दिन अम्मा हम तैयार वैयार भएन, नई नई बढ़िया साड़ी वाड़ी पहिनन कि नैहरे जात ही। सुबेरे जाए लागे हैं अम्मा, तो ये कहे तैयार रहे मोटकी, अब्बे हम 11 बजे लौट के अउबे, तोका नैहरे लइके चलबे। अरे मोर मैया, हम काव बताई तुहसे, अरे 8 बजे रात के आए हैं, 8 बजे। वही दिन अम्मा हम खूब रोएन हैं कि बतावा, ये हमरे बनवारी हैं, अपने मोटका ख्याल नाय रखते, देश दुनिया का ख्याल रखिए, लेकिन हमार ख्याल नाय रखते है। वही 2 दिन के बात बतावत ही अम्मा तुहसे हम। हमरे लगे न लिपस्टिक रही न बिंदी रही। कहन बनवारी बजरिया लइ चलते तो लिपस्टिकिया बिंदिया लइ आइत। कहे ठीक है, 5 बजे तैयार रहू, तुमका बाजार लेके चलबे, चलू लइ आयो। अरे अम्मा, ये पंचायती कामे छुट्टी पावे तब तो हमें लेके जाए बिंदी और लिपस्टिक लावे हमरी ताए। वही दिन अम्मा ये भिनौखे गए रहे पंचायती कामे से, आए हैं 10 बजे रात के लौट के। ये हमरी ताए कौनो चीज के ताए सुनते ना आए अम्मा ये। अरे अम्मा, एक दिन हमरे नंदियऊ फोन करे रही, कहीं भैया खेतवा में सब्जिया भई बाटे, लेते एक आध दिन हमरे हियाँ दई जाते। अब का बताई अम्मा तुहसे हम, ये वही दिन पंचायती कामे में 8 बजे चला गए हैं और 10 बजे ये घरे आई गए पंचायती कामे से छुट्टी लेके। अब आई गए अम्मा तो दुआरहन से हमें गोहरावत है, "मोटकी, ओ मोटकी।" और अम्मा आयन निकर के तो कहत है, "चला खेतवा सब्जी तुराई लावा।" अरे अम्मा, 5-5 किलो ले बोड़ा तूरेन, 5-5 किलो ले करैला तूरेन, कम से कम ना रहा हुए अम्मा, 10 किलो खीरा तूरे रहन, और पाँच ठवर तरबूज तूरेन है। अरे अम्मा, हुआं से उठवाए के लेके आयन हम घरे। अरे अम्मा, का बताई तुमसे, हमरे बनवरियऊ कहिन ई सब्जिया सब एक ठोरे बोरिया में भर दिया। अरे अम्मा, सब्जी, तरबूज, खीरा सब वही बोरिया में भर देहन हम। भर वर के पैक कर देहन अम्मा। अपने बहिनी खिया ये 11:30 बजे दोपहरिया में लइके गए अपने बहिनी खिया सब्जी। बतावा अम्मा, गाँव दियस इनका आए, घर परिवार सब इनका आए, बहिन इनका आए, महतारी के सुनत है। बतावा अम्मा, इतने हमई खराब यही, ये हमार एक्को बात मनते ना आए अम्मा। ये 8 बजे रात के लौट के आए अम्मा ये अपने बहिनी खिया से। बतावा अम्मा, ये मनई के साथे हम कैसे बिताई बतावा? अबहीं बुढ़ाए थोड़ो न गएन हम। बतावा अम्मा, हम मनसेधू कौनो सुख जानत ही, सबके शौक लागत है कि हम अपने मनसेधू के साथे जाई नैहरे और बजारी हाट जाई अपने मनसेधू के साथे। बतावा अम्मा, हमरे शौक नाय लागत? ये हमार एक्को शौक पूरा नाय करत है अम्मा। बताओ, बतावा अम्मा, अब इहे कही हम तो हमई खराब यही। अबहीं हमार कौनो उमर है अम्मा, अबहीं घूमे टहरे का, खाए खेले के उमर है। इनके साथे कौनो शौक नाय पूरा होत है, मोर अम्मा। कब से खड़े खड़े एकर मोटकी के बकतही हम सुनत ही, बुराई पे बुराई करत चली जाती है, तौनो पे एकर बकतही चुकत नाय ना। मोटकी, हे मोटकी, यस he बतलाए में खोई है कि हमार आवाजियो एकरे काने नाय परती है। मोटकी। अरे बहिनी, लागत है बनवरिया सुन लिहिस का? अरे बहिनी, मुँह बंद कइली, नहीं जेका सकौ न करइया रहे, उहो सक कइले। आज पंचायती में काम नाय रहा गोलू के पापा, कब आया हा? बड़ी जल्दी लौटि आया आज। अरे लौटि आएन ऐसे कि बाजार जाए का है। आएन जैसे घरे पहुँचन वैसे तुमका देखेन कि मोबाइल में तू बतियाए कब से लाग या, कब से हम आवाज पे आवाज लगावत ही, लेकिन यस तू बतलाए में बिजी है कि हमार आवाज तोहरे काने पहुँचत नाय ना। और खूब बुराई किहू है हमरे गाँव देश के, हमरे घरे के, हमार। हे गोलू के पापा, अब बुराई करी ना तो काव करी बतावा? तू हमें कहियो लइ गया जब से हमार बियाह भवा हमका नैहरे घुमावे? बोल देहेन तो कूड़ा से मुँह फुलाए लिही। ओका तो सुनवाई भयन काहे के ताई बुरैया होती है। मुँह न फुलावा, नैहरवा चलबू, चला घुमाई लाई। सही में गोलू के पापा, लइ चलता हमरे नैहरे हमका? देखा देखा, नैहरे का नाव सुनता है इतनी खुशी होई गई, कुछ पूछा ना। हमरे लगे टाइम नाय ना कि ससुरारी चली, तुमका लइके चली तोहरे नैहरे घुमाई। देखा है मोटकी का ना, जैसे नैहरे का नाव लेहन चला घुमाई लाई, वैसे खुश होई गए। जैसे कहन हमरे लगे टाइम नाय जाए, वैसे फिर एक कूड़ा से मुँह फूल गया। जो तुमका लइके चले के ना रहा करे, हमरे नैहरे के नाव ना लिया करा, ना हमें आशा देवावा करे तो तुमका लइके नैहरे चलबे। बतावा, तू कहि के ना लइ जाते, हमरे जियरा पे काव गुजरत है, ओका हम ही जानी थी गोलू के पापा। अरे मजाक केहेन हो गोलू के माई, चला तैयार हुआ, लइके चली ससुरारी, हमहू घूमी आई। हे गोलू के पापा, हम तुमका माई लागत ही? और एक ठो बेटवा होइगा गोलू का अम्मा, तो माई नाय भयो, जैसे अम्मा वैसे माई। हमें ना अम्मा कहा करा, ना हमें माई कहा करा। हमें आराम से और चुपचाप गोलू के मम्मी कहि के गोहरावा करा बस। हमें बूढ़ ठेल नाइन हम कि अम्मा माई कहि के हमें गोहरुआवा। वही दुइयो मिनट नाय भवा, कहा चला तुमका नैहरवा घुमाए लाई। जब हम खुशी होइ गएन तो कहता हमरे लगे ससुरारी जाए के टाइम ही नाय ना। झूठे आशा न देवावा करा गोलू के पापा, हमका बताई दियत ही। अरे नाही गोलू के माई, सही कहत ही, चला, मजाक थोड़ो हरदम हरदम करी थी। सही में गोलू के पापा, मजाक नहीं करता है, लेके चलबा हमका? चला हमार अम्मा खुश होइ जइहें, जौन हमार सखी सहेली नैहरे में है, आई यहाँ सब जनी, हमहू मिल लेबे, वो देखाई देबे तुमका कि देखे नहीं हुए हमरे बनवारी। हमरो शौक लागत है कि अपने बनवारी के हमहू जाई, अपने सखी सहेली के देखाई कि नहीं हुए हमार दुल्हा, इन्हीं के साथे हमार बियाह भा है। जैसे हमें तैयार होइ जा लइके जाए के गोलू के पापा, तो काहे गुस्सा हबे करी हम? न मुँहे फुलाई, न बुराइये करी केहू के। देखा देखा, एक मोटकी के छछंद, जब मेलहुआए के कह देन चल नैहरे घुमाए लाई, तो कैस हंस हंस बतलाती है हमसे। तो उन्हें कहती है कि न बुराइये करबे, न मुँहे फुलौबे। का बताई हम, ये जौन मेहररुआ यहाँ है, ये सोचत ही मनसधुअन के साथे मोटरसाइकिल पे बैठ ली और चली बाजार हाट घूमी और तीसरे चौथे दिन ससुरारी लइके चली घुमाई, तो खुश रहें। कहूँ जाब आब नहन, बतावा काव काव घर के लावे का है, जाई ले आई। साग सब्जी काव है घरे में, काव नाय ना। देखे के छछंदी मेहरारू के, फिर मुँह फुलाए लिहिस। जान गए ना जइहें मजाक करता है। कवन मेर कूड़ा से मुँह फुलाए बाई मोटकी। हे गोलू के पापा, हम तुमका तबहिने बताएन, हमें झूठे आशा न देवावा करा। यही तोहरे पीछे पड़ी यही, हमरे नैहर में जौन हमार सहेली हैं, होलियन का गए रहन अपने हियाँ, कहीं अबकी अपने दुल्हा के लइके आयो, तोरे दुल्हा के देखे नाइन, हमहू देख लेबे, हमरो सब ही। तो एक ताई तोरे पीछे पड़ी यही, हमरे शौक लागत है, ऐसे सब जनी कहा थी। होलियन का गए रहन है, पाँच जनी आई रही हमार सहेली, और पाँचों जनी अपने दुल्हा के साथे आई रहे। एक हम ही रहेन जौन अकेले गए रहेन हम तोहरे बिना। चला ठीक है, यही के ताई मुँह फुलावत यहाँ, तो तुमसे सही सही बतावत ही, मजाक ना करत ही। बिहान पंचायती पे ना जाब, चला तुमका नैहरन घुमाए लाउब। हे गोलू के पापा, हम तबहिने तुमसे कहत हई कि हमें झूठे आशा न देवावा करा, हमरो जीव आए ऐसे आशा देवा देवा, कहवा हम जाबे ना, तो बतावा हमरे दिल पे का गुजरत है। तू हमरे साथे हरदम मजाक करत है, खिलवाड़ करत है तू। अरे गोलू के माई, फुसका ना हो, सही लइके चलबे। अबकी विश्वास कइ लिया आखिरी बार। और हम कह रहे पंचायत पे ना जाओ, तो बिहान हमका जाइन न देहु पंचायत पे ना, तब तो विश्वास है। चलो ठीक है, अबकी आखिरी बार हम तुम पे भरोसा करत हई। अरे खुश होइ जा गोलू के माई, हकीकत कहत हई, बिहान लइके चलब हम तुमका। अरे हमरे मोटका, तू खुश रहा तू तबही नीक लागत। एक तो ऐसे मोट के यहाँ, एक तो मुँह फुलाइ लियत ऊपर से कूड़ा यस। वैसे करबे करत हो गोलू के पापा, तबे तो मुँह फुलाई थी, नहीं तो का काहे फुलाई? चला ठीक है, बजरिया जात है, बतावा काव काव लावे का, काव काव घरे में नाई ना। अरे गोलू के पापा, गुड़ नाहीं एक्को घरे में, 1 किलो गुड़ लइ लेहा और 2 किलो चीनी लइ लेहा। का रे मोटकी, अबहीं पिछलिन बजरिया के एक्को हफ्ता नाय भा, 5 किलो चीनी लाए रहेन हैं। काव कइ डाए चिनियवा तै? खाना ना खाते वह चिनियवा चबात हू का? हे गोलू क पापा, हम पे इल्जाम ना भेज दिया भाई, हम चीनी उनी ना खाइत, हमें मीठा पसंद नाहीं ना। तोहार अम्मा तीन टाइम चाय पियत ही, संझा, सुबेरे, दुपहरे, चीनी ना लागत हमा उनकी ताईं बनावा? और घरे आए, मनई आवा जावा करत है, जे वैसैतिया बैठा रहे, ओका तो दियइन के परे चाहिए। 3 किलो आलू लइ लेहा, टमाटर लइ लेहा 1 किलो, तरोई लइ लेहा 1 किलो, और मसलवा चुग्गा है, हरदी, मिर्चा, धनिया सब लइ लेहा, और गरम मसलवा लइ लेहा खड़ा थोर के। थोर के कह देहन त ई ना एकदम थोर के लइके आवा, 40-50 रुपया का खड़ा गरम मसाला लइ लेहा। गोलू क चड्ढी फाट गया, दो ठो चड्ढी बनियाइन लेहा, एक खान के गर्मी परती है। कहत रहा, "अम्मा, हमरी ताईं चड्ढी मंगाई दिया, बनियाइन मंगाई दिया, गरमात है, हम बुसट ना पहिनब।" चला ठीक है बाबा, लाई देबे, और का लावे का है? ए गोलू क पापा, एक चीज कही लाई देबा, लेकिन अपने अम्मा से बताया ना भाई तो। अरे का बा मोटका, मंगावती है, अपने अम्मा से ना बतउबे? अरे हमार तो हाय बात ही आए, बतावा, हमार कुछ खाए के मन कहे ससुरे मा, तो तुही तो कह सकी थी कि हमार कौन बाप महतारी बैठा है। 4-5 दिन से गोलू के पापा हमार चाट बहुत खाए के मन कहत है, वो गोलगप्पवा लेहे आया तो, लेकिन बताया ना, सही कहत है, बतावे खोए तो लाया ना। अरे ना बतउबे हो गोलू के माई। ठीक है, फिर लेहे आया। चटवा चौमिनिया लावत हा, तेका ना कह दे कि नैहरे ना लइ जाबे, नैहरे चले कहे तुमका बिहान। अब पंचायत में जाए न देबे कहे हा कि जाए न दिहू, जाए न देब, एका ध्यान राखे। अरे हाँ हो गोलू के माई, इतना तो विश्वास ही करा अपने बनवारी पे। जा फिर बजरिया जा, ये सब्जी उब्जिया लइके आवत, खाना वाना सौकेरे बनाई ली, ये सोई वोई जाई, फिर भिनौखे उठी, जल्दी जल्दी बनाए खवाए के तैयार होई चला जाए फिर हमरे नैहरवा। और तू अपने ससुरारी, दोनों जने चला जाए बढ़िया जोड़ा से। गोलू के माई, यही पे एक ठोर गाना में सुनाई दे तू। लइके चलता है, यही सुनाई देता है, नहीं सुनाइत ना। हम तुम जोड़ी से बंधे एक डोरी से, जइहो कहाँ ये हरी, कि हम तुम जोड़ी से बंधे एक डोरी।